सब बहिनी दीदी से प्यार भरा नमस्कार, सबसे राम राम। हम आपका आज अवसान माता क कहानी सुनावत हई। आप सब कहानी पूरी सुने, सुन के कमेंट में जय अवसान माता जरूर लिखें। बोला अवसान मैया की जय। एक नगर में एक लकड़हारा और लकड़हारा क पत्नी दुइ जने रहत रहेन। लकड़हारा जंगल से लकड़ी काटे और लकड़ी काट के ले आवे, बाजार में ले जाके बेचे। ऐसे ऐसे उनका जीवन यापन होत रहल। और लकड़हारा के पत्नी अवसान माता के भक्त रही, पूजा पाठ करें। तो लकड़हारा मनावे, जब लकड़हारा लकड़ी काटे जाए तो अवसान माता से मनावे कि हे अवसान माता, आज हमरे लकड़हारा के इतनी लकड़ी तू कटवाए दिहू कि आज हम जब बेचे हुए तो हमरे खाए भरे का, गुजारा भरे का हमका राशन पानी पैसा मिल जाए। ऐसे ऐसे अपन रोज मनावे, रोज पूजा करें अपन। एक दिन का भा कि लकड़हारा लकड़ी काट के लेके आए, लेकिन उनके लकड़ी एको बिचान नाई बाजार में। जब बिचान नाई तो भाई दुनो जने बहुत दुखी होइ गए। तो आए के अपने मेहरारू से कहत हा कि अपने मेहरारू का कहें कि आज तो लकड़िए नाई बिकान, का कीन जाए? तो लकड़हारा के पत्नी कहीं, चिंता ना करा, सब दिन एक समान नहीं होते। अब नहीं बिकान है, कोनो बात नहीं, कल बिकाए। भाई कलो नहीं बिकान। ऐसे 2-3 दिन उनके लकड़ी नहीं बिकान। और नहीं बिकान, काहे बरे नहीं बिकान कि दूसरे गाँव से, कतौ से दूसरे नगर के कोनो लकड़हारा इनके नगर में आए के लकड़ी बेचत रहा, तो वही से सब ले लागे। अब इनके लकड़ी केहू पूछते नहीं रहा। तब भाई दुनो परानी बहुत दुखी हुए, लकड़हारा और लकड़हारा के मेहरारू। कहें, अब का होए, अब हमार कैसे रोजी रोटी चले, कैसे खाना पीना होए? अब दूसरे नगर के लकड़हारा आए के लकड़ी बेचत है हमरे गाँव में, हमरे गाँव वाले सब लेत हैं, और हमका इतना नहीं सोचत हैं कि हम गरीब ही, गाँव में ही, तो हमसे लकड़ी लें। तो लकड़हारा के मेहरारू बहुत समझाई, कहीं चिंता ना करा, लकड़िया बिकाए। ऐसा करा कि तू लकड़ी सब लाए के खूब बढ़िया से सजाए दिया, और सजाए के जे तोहरे दुकाने पे आओ, खूब प्यार से उसे बोला और थोड़ा सा लकड़ी सस्ता कइ दिया, तब तोहार लकड़ी बिकाए। अब भाई 3-4 दिन जब उनके लकड़ी नहीं बिकान, काटें रोज जाएं, लाए लाए ढेरी लगाए लगाए दुआरे पे धरें और लकड़ी नहीं बिचान, तो भाई अब ढेर ज्यादा, बहुत ज्यादा लकड़ी होइ गे, बहुत ज्यादा लकड़ी होइ गे भाई। तब उनके मेहरारू जैसे कहीं वैसे साफ सफाई से खूब सुंदर से ओकर लकड़ी खूब सजावा, गट्ठर बांधा, बांध बांध के सजाए के खूब बढ़िया से धरब्या और खूब कुछ सस्ते दाम में जो बेचब्या तो बिचाए लकड़ी। लकड़हारा भाई वैसे केहेन, जे इनके दुकानी पे आवे तो सस्ते में थोड़ा कइ देहेन, सस्ता कइ देहेन और लइके गट्ठर बांध बांध खूब बढ़िया सजाए सजाए गट्ठर ऐसे धरे रहेन। अब वो देखे में नीक लागत रहा, चमकत रहा, जेही ना आवे तेही ना अपन लइ लिए, थोड़ा सस्तो होइ गया रहा। अब इनके 2-3 दिन के जौन बटोरिया भई रही लकड़ी, सब एक दिन में सब बिकाइ गे, सब बिकाइ गे भाई, बिकाइ गे। तो अब इनके लकड़ी के चर्चा पूरे नगर में होइ गे कि लकड़हारा के 4 दिन लकड़ी नहीं बिकान और एक दिन में सब बिकाइ गे। अब ई कथा, ई कहानी सुनेन राजा, उनके नगर में एक जने राजा रहे। तो राजा जब इनके प्रशंसा सुने लकड़हारा के, तो लकड़हारा से, अपने नौकर चाकर से कहे कि हमें वह लकड़हारा से मिले के बाटे, हम इतना प्रशंसा सुनत ही कि लकड़हारा 4-5 दिन उनके लकड़ी नहीं बिकान, और एक दिन का कहेन कि उनके लकड़ी बिकाइ गे। और कैसे गट्ठर बनाए रहे कि चमकत रहा लकड़ी। सब कहे लागे भाई कि ऐसे खूब सुंदर से लकड़ी का गट्ठर बनाए रहे कि लकड़ी चमकत रही और देखते मान सब लुभाए गए, सब एक दिन में बिकाए गए उनके लकड़ी। तो राजा अपने नौकर चाकर का भेजे लकड़हारा के लगे। तो लकड़हारा के लगे भाई उनके नौकर चाकर गए, कहें कि लकड़हारा, लकड़हारा। कहें का? कहें कि आपका हमरे राजा बुलाए हैं, संदेशा देहे हैं कि उनका लकड़हारा के बुलाए लावा। अब लकड़हारा भैया बहुत चिंतित होइ गए, बहुत डराइ गए, कहें अब का करी, अब तो राजा हमका बुलाए हैं, का बात यह है, काहे बरे बुलाए हैं। डरात डरात बेचारू गए उनके राजा के महल में। राजा के महल में जब गए तो राजा कहत हैं, आओ आओ लकड़हारा, तोहरे इंतजार करत ही हम, तोहार बहुत प्रशंसा सुने ही कि तोहार 4-5 दिन लकड़ी नहीं बिकान, और तू का कहा, का चमक लगाया अपने लकड़ी के गट्ठर में कि तोहार लकड़ी एक दिन में सब बिकाइ गे। तो लकड़हारा भाई डरान रहबे भए, हंसे लागेन, कहें, अरे राजा, ये सब आप सबके कृपा है, सब देवी देवता के कृपा है, आप सब जैसे राजा नगर में है, तो आपो सबके कृपा है। ये राजा भाई सुन के बहुत खुशी भए, कहें, अच्छा, हमरे पास एक ठी लकड़ी के अंगूठी बा, ई लकड़ी के अंगूठी के चमक चली गई बा। एक लकड़हारा तू है, का बतावा कि एक लकड़ी के चमक हमरे अंगूठी में कैसे आवे, लकड़ी के अंगूठी में एमा चमक लगावा। अब भाई लकड़हारा तो सुन के दंग रह गए, कहें बतावा, लकड़ी के अंगूठी में चमक अब हम कैसे लाए सकित है? बहुत देर सोचे सोचे विचारे के बाद कहत हैं कि राजा साहेब, कहें का? कहें कि ई लकड़ी के चमक लावे के बरे हम एमा जड़ी बूटी चाही। तो कहें हाँ, जड़ी बूटी चाही। फिर कहें अब उ जड़ी बूटी हमरे औरत के पास बा, लकड़हारिन के पास, हमरे पास नहीं ना। जब लकड़हारिन के पास हम जाबे, उनका देखाउब, पूछब उनसे, तो वो जड़ी बूटी दइहें, तो हम लइके आउब, तो आपका अंगूठी चमके। कहें, "ठीक है भाई, हम तुका छूट देत ही, जा अपने लकड़हारिन से लइके आवा जड़ी बूटी।" अब लकड़हारा कौनो विधा अपन छुट्टी पाए, जान बची, अपन घरे के लौट के गए, तो लकड़हारिन से अपने कहत हैं, अपने मेहरारू से कहत हैं कि आज तो हम बहुत बुरे फंस गया ही। कहें कि का बतावा? कहें कि लकड़ी हमार बिचाई गई रही सारी, तो उहे खबर पता नहीं के राजा के पास पहुँचा दिस। राजा कहें, "कौन, काव केहा कि तोहार लकड़ी एक दिन में सब बिकाई गे?" और सब बतावत रहे कि तोहरे लकड़ी के बहुत प्रशंसा करत रहे कि लकड़ी के गट्ठर इतना सुंदर बनाए रहेन कि ओका देखते सब लोभाए जात रहे, उतनी चमक रही लकड़ी में। तो अब बतावा, तो हमरे पास एक ठी लकड़ी के अंगूठी है, इहू में चमक लावा, एक चमक चली गई बा, बतावा कैसे होए, कैसे चमक आए? तो हम बहाना कइ के आए कि हमरे लकड़हारिन के पास एक जड़ी बूटी है, वही जड़ी बूटी जो एमा लागे, तब एकर चमक आए। अब यह जू छोड़ाए के हम राजा के पास से आवा ही, अब तोहरेन पास इज्जत पानी तोहरेन लगे बाय, तुहिन एके हला भला कइ सकत हो, हम तो भाई बहुत फंस चुका है बुरे, अब का करी? लकड़हारिन कहीं, "तू बिल्कुल चिंता न करा, बिहान हम राजा के महल में चलब, अब तू एकर चिंता न करा।" अब भाई लकड़हारिन इतना लकड़हारा के समझाई, लकड़हारा शांत भए बैठे। अब दूनो जने भाई रात की खाए पी के सोए। अब लकड़हारिन के तो भाई नींदे ना आवे, कहें लकड़ी के अंगूठी में चमक कैसे आए, का होए, कैसे आए? अब भाई वो चिंता करती हैं कि अब इतना तो हाँ, इतना राजा कहें, "अगर चमक तू ना लउब्या तो तुम्हें बहुत बड़ी सजा दीन जाए।" अब वो सजा के नाम पे भाई राजा बहुत डरान रहे, इतना लकड़हारिनो सुन के डरान रहे कि भाई जो राजा के अंगूठी में चमक ना आए तो हमरे राजा का सजा मिले। अब कैसे होए, का होए? अब रात भर अवसान माता के मनावत हैं कि हे अवसान माता, तोहरे सहारा बा, जैसे तू हमरे साथे चमत्कार करती है, वैसे एक चमत्कार इहो करा। इज्जत पानी तोहरे हाथे बा माता रानी, हमरे लकड़हारा के जान बख्शा, नहीं तो बहुत बड़ी सजा देइहें राजा। अब का होए? अब रात भर चिंता करती हैं। तो इनका सपने में अवसान माता देखानी। अवसान माता कहीं कि एक ठी तुका हम जादुई तेल देत बाटिन, और वही तेल लइ जाए के राजा के अंगूठी में जो लगाए देबू, तो चमक आइ जे। और वह चमक तोहरे हम लकड़ी में लगाए रहे, जौन एक्के दिन में तोहार लकड़ी बिकी गए, हमरे चमत्कार से बिका। कहीं, "अच्छा माता जी।" अब भाई सबेर भा, सबेर भा तो जैसे जैसे अवसान माता इनका कौनो चमत्कारी तेल के नाम बताए रही, वो चमत्कारी तेल ये भैया मंगाई। अब मंगाए के दुनो जने जौन बा लकड़हारा और लकड़हारिन राजा के महल में गए। राजा के महल में गए तो राजा के महल में लकड़हारिन कहत हैं, "राजा साहेब, देखावे आपके अंगूठी कहाँ बा? तो हमरे पास एक जड़ी बूटी बा, वह जड़ी बूटी जो लगाए देबे तो आपके अंगूठी में चमक आइ जे।" तो राजा कहें, "ठीक है भाई, बहुत बड़ी बात है, बहुत अच्छी बात है भाई, ये अंगूठी आपन देखाएं।" अब लकड़हारिन का कहीं कि वह जौन तेल रहा, वह तेल तनिक ऐसे अंगूठी में छुआए दी और सही में अंगूठी चमके लाग। अंगूठी चमके लाग, चम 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 चम। भाई राजा बहुत खुशी भए। हम तोहरे दू जने के ऊपर बहुत खुश हई, बहुत प्रसन्नता से आज हम कहत हई कि आज दुनो जने इतना बढ़िया काम किहे हा, कितना दिन से अंगूठी में चमक नहीं रही। और इहे हम सोचत रही कि लकड़ी के अंगूठी में कैसे चमक आए, कैसे चमक आए, लेकिन आज एमा चमक तू सब लाए देहा। बहुत खुशी है। हम बतावा, एकरे बदले तू सब का चाहत है? तो कहें, "कुछ नहीं राजा साहब, आप जौन दइ दइहें, लेकिन हमका तो कुछ नहीं चाहिए।" उनके दुनो जने के अंदर लालच नहीं रहा। कहें, "अच्छा ठीक है, एक ठी प्रश्न तूसे पूछत ही, अगर एके उत्तर तू सब दइ देबा, तब हम एके जौन बा मुँह मांगा तुका देबे, जितना मर्जी उतना, लेकिन तुका एके जवाब देक परे।" राजा इनसे सवाल पूछे लागेन। राजा कहेन, "ऐसी दुनिया में ऐसी कौन सी चीज है कि ओका सब केहू पावा चाहत है, लेकिन केहू पावत नाही?" तो भाई उनके लकड़हारा के मेहरारू कहीं कि बताई, एके जवाब दे। राजा साहब कहें, हाँ, हंस के जवाब देही, कहीं कि राजा साहब, एके जवाब है संतोष। संतोष सब चाहत है पावे के, लेकिन केहू पावत नाही। राजा भाई बहुत प्रसन्न भए, बहुत खुशी भए। राजा कहें, "भाई ऐसा जवाब दिही, मुँह मांगा इनाम इनका दे लायक बा, जौन मांगा तौन दे।" तब भाई उनका थैला भर के, सोने के थैला भर के देहें असरफी राजा। राजा जब थैला भर के असरफी देहें तो लकड़हारा और लकड़हारा के मेहरारू बहुत खुशी भए, लेकिन राजा से कहत हैं कि राजा साहब, अब रहाई दिए हमका दे के, कुछ गरीबों में दान कइ दिए। तो भाई अब राजा कहें, "तो बहुत अच्छी बात है, आपके सबके अंदर तो लालच नाम के चीज नहीं ना, इतना बड़ा प्रश्न पूछे और कहबो भए कि जौन मंगबू तौन देबे, मुँह मांगा इनाम देबे, लेकिन न कुछ मांगत है न कुछ लेत है, लेकिन आप सबके अंदर तो भाई देखत ही लालच नाम के चीज नहीं ना। संतोष का फल मीठा होत है, यह हम पूछत पूछत रहे कि पावा सब चाहत है, लेकिन पावत केहू नहीं। यही के इहे उत्तर है, जेकरे अंदर संतोष है, वही के सब कुछ है। भाई, वही लागे फिर जौन है राजा आपन उनका सबका खूब खुशी खुशी विदा केहेन। लकड़हारा और लकड़हारा के मेहरारू अपने घरे आएन। अपन अवसान माता के मन्नत माने रही कि हे अवसान माता, तोहरे सहारा बाय, तुहिन हमका ये कष्ट से उबारियो। राजा के यहाँ से अपन धन दौलत जौन लेके आए रही, खूब खुशी भई, खूब खुशी से अपन अवसान माता के पूजा करी। अवसान माता के मनाई दुनाई, अपन कथा कहानी सुनी। अवसान माता उनके साथे चमत्कार किही। हे अवसान माता, जैसे लकड़हारा और लकड़हारा के मेहरारू के दुख काटिउ, उनके साथे चमत्कार किहू, ऐसे माता रानी सबके साथे संतोष दिलावा सबका, सबके साथे चमत्कार करा, सबका आशीर्वाद दे। बोला अवसान माता की जय।